नमस्कार दोस्तों, हम रोहित रतन। आज देखइ भइया, बारिश इतना तगड़ होत बाटे, बारिश साथ साथ बिनौरी गिरत बा, जेका पाथर बोलत हन ऊपर से, और पूरा दुआर सफेद होइ बा। आप लोग देखत होई, देखात होई, पूरा दुआर सफेद होइ, इतना तेज का नाम है बिनौरी गिरत, तर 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 गिरत बा पूरा। देखें, भाग आओ, सामने आओ, सामने देखा, देखे स्वामीनाथ हमारे भाग के आ रहे हैं, जल्दी अंदर आ जाओ। देखें, ये स्वामीनाथ आइ गए ना, बारिश बहुत तगड़ होत बाटे और बारिश के साथ साथ बिनौरी इतना गिरत बा, जैसे लागत कुछ बिछाई उठब दुअरवा पूरा। तर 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 तर, देखे कितना तगड़ गिरत बा विधायक। बिनौरिये फुटइये लागत चला। दिखात, दिखात, बहुत तगड़ दिखात है। दिखावत है, दिखावत है आपको। दिखता है? कुल सफेद सफेद का दिखत बा, ई कुल बिनौरी है। दुअरवा देखें, बहुत गिरा बा, अनगिनती देख ले। पूरा दुअरवा बिछाए उठा बैठा बिनौरी चाल ला। अब बारिश तगड़, बहुत तगड़ होत बाटे यार भइया। केकरे केकरे हियाँ बारिश आज होत बाटे 4 तारीख में, हमका कमेंट करके जरूर बतावें। और ई देखें कि का नाम है कि केकरे हियाँ पाथर गिरे है। हमरे हियाँ तो बारिश होए से पहिले पथरई गिरे शुरू भा, तर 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 पूरा एकदम दुआर भरि रहा। अब धीरे धीरे बारिश तेजात बाटे तो पाथर गिरत बाटे। देखे कुल हमार सामान भीजत बाटे, तोपा बाटे। यार हाइड्रोलिक जयमाल तोपा बाटे यार, देखे कुछ साइकिल वाइकिल बहरे बाटे, भीजत बाटे यार। देखे बारिश बहुत तगड़ होत बा। और इधर देखा का नाम है कि हमार डीजे वा है, पतरक तरे बाटे, भीजे ना, तोप ओप दिए ही, जौन खुला खला रहा है, एकदम फिट बा, खाली आन्ही न आवे। चला ठीक है भइया, सब कमेंट करके जरूर बताइए केकरे केकरे हियाँ पाथर गिरा बाटे, जाइए हमहू देखी।